हमरे लड़िका होइ जाए माई रे। भइल बा वायरल भौजी के लइका, बोलेला खाली टेंगे टेंगे। कैसे 10-10 लड़कियां पैदा कइ लेत रही, हमार तो एक्के में कुल हालत खराब हो जाता। आ मम्मा ओ, बहुत पिराता, माई ओ। का बात रही? ए माई, हमार बहुत पिरात बा, माई, बहुत पिरात बा। अरे, फ्री में नाहीं लड़किया होते। जौन कहत जातू ना, तहार बेटवा नाहीं, हमार सन ना, ई जान ले, ऐसे होत है। चला खटिया पर। ए माई, चल। आगिन बिट्टी कौने काम में आई, तोहार बिटिया उनका आजे बुलावा। अरे मम्मी, आज होइ जाए लड़किया हमार। अरे, चिल्ला जे, चला खटिया पहले तब ना। आज होइ जाए माई, बहुत पिरात, हम ना जाब कतौ। जाए पर कह दे। अरे, चल बिटिया, फोन लगा दे, बैठी रहा। हम नहीं माई, मैं खटिया पे ले चला। चलो, उठो। अरे माई, अरे माई। हाँ, चला धीरे। ए माई, गोड़वा गवा ना जात बा हो। आय माई। चल। ई बुढ़िया पतन कैसे 10-10 लड़कियां पैदा करत रही न, हमार तो एक्के में कुल हालत खराब होइ गया। पेड़वा ही कुल जौन है एकदम टेढ़ा हो चला आता, पता न कैसे सब बांधे रस्सी सीधा पेड़ बांधे चाहे। ए भैया। हाँ दी। अरे भैया, अरे हमरे बिट्टी को लगा फोन लगा देता। का भा? अरे हमरे पतोहिया के बहुत तकलीफ बाटे, है लड़किया होए वाला बा। तो हम नहीं चली? नहीं, पहले फोन वाला हमार बिट्टी आ जा, हम अकेले का करब है? अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा। ऐसे लगा दे बेटवा, हमरे घर यह मर मन से दुना चाहिए, दिक्कत होत बेटवा, लगा देबा त कम से कम बिट्टी आ जाए तो हमें बोला नंबरवा। अच्छा, का ना? सिमरन नाम से। अच्छा, सूरत वाली का तो, हाँ, हाँ, जौन कल सुनिया था? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, नंबर सेव हमारे पास ऊपर है। अच्छा। घंटी जात बाटे। बोलत है ना, बोला। हेलो। हाँ भैया। हाँ, ले जवन है, तोहार मम्मी बतिये ही तोसी। अच्छा, अच्छा, दे दे। हला बतिया। हेलो। हाँ माई। अरे बिट्टी, जल्दी से आ जा तू। का बा माई? अरे तोरे भौजी के ना बहुत दर्द बाटे है। आज बा का? हाँ, हाँ बिट्टी, आ जा तू। अरे माई, फोन रख, हम जल्दी से हाँ, चलो ठीक बा, हम फोन रखा, जल्दी से आ जाऊ ना। दुल्हनिया को हम लिए के आवत हई। हाँ, हाँ, आज बिट्टी, आ जो, अब तो फायदा वाली बात, जल्दी आए। हाँ भैया, खूब मिले नेगचार, तो खूब लेबै आज नेगचार। बड़ा खुशहाली सबके बा भैया। चला ठीक बा अरे भैया। देखे, हम कुल यही पेड़वा टेढ़े बान्हे, हमके सीधा कइ दीही लगे। अरे ठीक है बेटवा। अच्छा, अब जाई हम। जा, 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 जा। अरे माई हो, मम्मा हो, माई हो। का बात रही? अरे माई हो, जाए लड़का। अरे माई हो। अरे माई हो, माई हो, जाए लड़का। का भैया? गाद रे लड़के ना हुआ। काय मर बंस बिया कैसे चले रे? रोज, रोज। अमई मर जाब रे माई, हो जाए हो। अरे माई रे, लड़का हो जाए माई रे। अरे, अरे, तो बाबू हो यहाँ हो। अब दुल्हन उठाई है। अब ठीक होई। हटा, हटा दे बिट्टी। हाँ। हमरे अम्मा के फोन आए रहा, माई के, कहिन कि बिट्टी जल्दी चलिए, उनका पेट पिरात रहा। चले देखी कौन लड़के उड़कत नाई भा बाटे। जल्दी जल्दी चला। भगवान से मनाते बेटवा हो जाए, खूब सोहर गए, अब खूब मजा ले, खूब मिलते ना। हाँ। और जानत हो, नाचो गाओ खूब है। हाँ, लूटबो करब। तभी खूब लूटे मजा आए ना। हाँ। चली जल्दी देखी, घरा दुगरो तो खात नाई के बा, चली देखी। आवा अंदर हो। ई खेतवा तो देखा, ई कुल हमरे भौजी खेत हो, देखा, मरचवा और फरा तो नाई ने। फुलान तो बा। ये देखा, हमरे गन्नवा जब रहा, इतना इतना हमरे गुड़ पेरात रहा पहले, जानता हूँ। अब चली भाई, बात करब बंद दुलहिन, जल्दी जल्दी चला। देखा दुलहिन, तबीयत तो खराब बा, भौजी के सुन के आई, जल्दी देखी का भवा। आवा जल्दी देखी त, जल्दी जल्दी आवा। अरे, मुँह खोल लू ना, गिर जाबू दुलहिन हो। चली देखी, चप्पल वही निकाल दे मोहर वाला। हाँ। देखी का भवा, भव नाय कुछ अबे। दुलहिन कुछ खाबो पियबो? ए अम्मा, कुछ हिम्मत नाय का खाई के हमार। फोनवा से कह रहे बिट्टी आवत होइहन जरूर, बाकी जाई दाल उल ना दी का? राय से फोन करे हुआ आवत हईन दीदी, त अपन डाल देहिन दाल उल। भैया के दूध उध पियाई दे, कुछ कतौ से लियाई के। अरे भौजी, अरे का बा हो? बाबू? अरे बेटी। हाँ माई, गोड़ धरत हई। अरे, हाँ बिटिया, हाँ। खुश रह बिटिया, खुश रह। पतोहियो के चली जाओ। अरे हाँ माई, सोचे ना, अब जान हमसे थोड़ा कम हो, पतोहिया रहे तनी काम बराबर करे, सोहर और नाचे गाए। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, सही कियो। और भौजी भैया निक बा? हाँ दीदी, ठीक है। चला, हम तो खूब नाचब और खूब लूटब। हाँ, बताई भौजी की ए तो लूटहिन बिना उनके। दीदी, बहुत पिरात रहे, कैसे तू पैदा करू भाई, हमसे ना बहुत ऐसे ही होत है भौजी, ऐसे ही होत है। ऐसी ही, लेकिन ये बात केहू घरे ना रहा, घरे आराम से भैया होइ गया हमार। एक बात बताए। हाँ, अम्मा। जब हमसे झगड़वा करता हो, हाँ। कहत रहू ना, माई जब ले ना माटी चाटत रहे, तब तोहार रहे, अब तो हमार होइ गया ना। अब ये देखा कितना कष्ट होता है लड़का हाँ, अम्मा, उठावा रच के। ए, ओलहिया, भाई, ओलहिया। हे माई, हाँ। इतना खुशी की बात बा, कि बैठी का हो? अरे। बोलावा अड़ोसी पड़ोसी सोहर ओहर होई। अरे हाँ बिट्टी, भूख गया तभी। ऐसन कर माई, हम पर्स रखा थी, हम जाते सबके न्योता देवे। हम सब ओकरा लिए सोहर गाओ, नाचब गाओ, खूब मस्ती। हाँ, हाँ। तू जा, अब दुल्हनिया सब कहीं चले गए। दुल्हन, तू जा अंदर, नाश्ता वास्ता बनवा रच के, हाँ। तुरंत दाल वाल बनवा भौजी बेटा के, हम बोला के लियाओ। बात हराम की तरफ होए यार। अच्छा ठीक है, हम बोला के लियाओ तू सबके ना, ठीक है। तब सोहर ओहर तब होए। हाँ, अच्छा। तब तक के दाल वाल बने खुआए। हाँ। चलो ठीक, जाके बुलावे। जा, हम जाए के दाल। ए अम्मा, रच के उठावा, करिहइयाँ बहुत पिरात। ये कर, टोक दे के। हाँ, अरे, ओढ़ा दे। भैया को ओढ़ाई दे। हाँ। उठावा रच के। हाँ, उठा। देखनी का रोवत रहा थे। चुप, चुप हो जा, चुप रह भैया, चुप रह, चुप रह, चुप। चुप रह, उठा। अरे अम्मा। अरे, दबाओ जी। अरे, अरे। अम्मा। हाँ। बहुत पिरात है अम्मा। अरे, अब ना निकल गए। ऐसा करा, एका ओढ़ा पहले, पंखा का हवा चलवाए दू हमसे, हमरे कुल भुला जाए। चक्कर आवत अम्मा। हाँ, हाँ, कुल ओढ़े ना, ऐसे, ऐसे किहे रहा ना। अच्छा। अब तो ऐसे बैठबू? हाँ। अच्छा, बैठी रह जाए, देखी दाल ओली, देखी नवा जाई है, आई बात बेटी को। अच्छा, हम जाई है, या थोड़ा ही दलिया नवाई देई है। अब बिट्टी पतोहिया आई बा, उहो बयान जाने बा, एक एक घर में बैठे उहो जाने, कुल नहीं, कुल नहीं, कहूँ ना आई। ठीक बा, अम्मा, जा। जाई, दलिया नवाई दे, सुबह सुबह तक पी दे। छोटे जना हम खा लिया के खाई लिए। रच के अपने भैया खिलाई ले। अरे हमार लाला हो, अरे हमार सुग्गा, बतावा, तोहरे बिना घर सून रहा। सब कहे, अरे एकर 15 साल बियाह हो गए, एकरे लड़कियां नाहीं है, लड़कियन सब बहुत ताना मेना मारत रहन। तू आई के ना सबके जुड़वाए दिया, कितना बढ़िया लागत या। अरे माँ बाबू मत रो, अरे, अरे भैया मत रो। चली देखी इनके घर के बन के बुला दे। चाची दिखात नाही। दुलहिन, ए दुलहिन। अरे फुआ, कब आऊ है? अरे दुलहिन, अबहीं का आए, भौजी करे बेटवा भाव जानू। अच्छा। तोहर अम्मा कहाँ गइन? अम्मा गइन खेते में। का भवा फुआ? सोहर गावे के रहा। अच्छा, अम्मा गइन खेते में, तो तोहई चली आऊ, ठीक बा? ठीक बा। भूलू जिन, जल्दी तनी आऊ, नाचे गावे बा। जल्दी। हाँ, ठीक बा, हम जाते जाते उनहु घर से कह दे। ठीक बा। हाँ। चलिए, इन्हों पड़ोसन के कह दे। चाची, ए चाची। चाची ना आई हैं। कहाँ गइन दुलहिन? नैहरे गई हैं अपने। अच्छा, नैहरे चली गई। ऐसन कब आऊ हुआ? अरे, आज ही आए हैं, बेटवा भव ना, सोहर गावे के कहत है। अम्मा तोहार तो बाटिन नाई, तो तोहई रच के चली आऊ, नाच गाए दू रच के हमरे भतीजवा भवा। चलो ठीक बा, तैयार होके आई। हाँ, जल्दी आऊ ना, हाँ। हम जाते ही और एक जने कह दे। माई हो, का बहिनी? हम सबके कह के आए हैं, पड़ोसी से सब कहे आए हैं, अच्छा। हमरे दुलहिन हैं, चार पांच जने हैं, सोहर खूब मजेदार होए। हाँ, हाँ, चला तू दसावा बिछावा। ए अच्छा, दीदी, हाँ भौजी। नेकचार लेके हो ना, खूब टांग उठाई उठाई नाचू तबई देब हम। ए बहिनी, इतना दर्द भव तोरा को लाज ना लग, टांग उठाई नाचू हमका? अरे दीदी, हमार भैया आ गए, हमें दुनिया खुशी मिल गई। हाँ, ठीक बा, ठीक बा, हम नाचब, हाथी घोड़ा बंदर ने कुल नाच लेब, ठीक बा ना? हाँ, अच्छा, तू चला ना। हाँ, माई, तू जा लेके हम चटइया बिछाई दे रच के। हाँ, चटइया बिछाई दे, कहाँ के चटइया बा? हे चटइया बिछाई उछाई दे भाई, सब पड़ोसी ना आवत होइहीं। आज खूब सोहर गाओ, हमरे भतीज भवा नाचब गाओ और नेगवो खूब लेबै। अपने भौजी के लूट के जाब आज खूबई। लागत आवत अहिन का दोनों जने अड़ोसिन पड़ोसिन। चला अच्छा आवे द, पान सुपारी तैयारी करी तब अइहीं सब जनी। तब से हम चलते बैठे, आवत होइहीं भाई सब जनी। अरे बहनी बे, केहू आइन नहीं, आ लागत है जनी आवत है, ओनहु आवत है। आवा, आवा। आवा बहनी, आवा, आवा। कब्बे से लगत है सोहर ओहर होय, एकल्ले बैठी। आवत, आवत हूँ, आई गयो, आवा बहनी, आवा, आवा। आवा। आउ ठीक हौ ना? हाँ। आज तो खूब सोहर गावे बा। और फुआ? अउ ठीक बा दुलहिन, कैसे हो, आपन बतावा? हम ठीक है। ए छोटकी दुलहिन, चला यनहू आइ गइन। अब सोहर होए मजेदार। का बताई बहिनी, हमार जौने भौजी लड़कियो भव न, बहुत गावत, बहुत नाचत, लेकिन का करे बेचारी बैठी बा सौरी में, कैसे नाचे गावे। त तू सब नाचे उचे जानत बहिनी? हाँ। अरे तब त आज मस्त नाच गाना होए। चला काकी सोहर ओहर गावत जा। तू शुरू कर। तू शुरू कर, हम सब दोहराई। अच्छा चला ठीक बा, हम गावत है, हमरे संगे बहिनी तू गाओ न, टेरी भरी, ठीक बा? ठीक बा। जुग जुग जिए तू ललनवा, भवनवा से भाग जागल हो, ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो, ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं कुलवा का दीपक, मनवा में आस लागल हो। नकिया त हवे जैसे बाबूजी के, अँखिया ह माई के हो, ललना मुहवा है चंदवा सुरुजवा की, सगरो अंजोर भइले हो। नकिया त हवे जैसे बाबूजी के, अँखिया त माई के। इतना निक निक सब सोहर गावत हैं, का बताई, हमार त मना लालच के रहि जाता, चली जाई का कूद के? ए अम्मा। ऐसा ना। हाँ। गए दुकनिया पर। हाँ। ज्यादा सामान तो ना मिले, थोड़े मिला बाटे, लेके आई। का ले आऊ, देखावा अम्मा। अरे का देखो, वो है, काजू बादाम ये तो लेके आई है। ओकरे खिल्ली ना आई रहा, ओकरे संतान। ये देखे, ये लेके तो आई ना। खाई ले। खाई ले कच्चे। नीक बा। हाँ, नीक बा ना? हे अम्मा, कुल छोड़ा। अम्मा, रच के भैया के ले जा। कहाँ जाबो? हाँ, सोहरवा होत रच के सुन ले हम। सब बाहरी आए हैं, हम घरे कोई के। पागल होई गई हो। अबे पीरा बेदन तो हाथ कमाई, कमाई ना किया, तब से जब कूदी खाऊ नाचे क्या? चुप रहा भैया, अपने बेटवा के पाए के हमार कुल दुख भुलाए गया। जा दादी लगे भैया, चुप करावा रोवत भैया पहले। ए, तू जाओ, हमें देख के चुप हो जाए। आवत है अम्मा। अच्छा, नाचो के खाली। अरे अम्मा, पेटवा पिरात। नाचो के जे। नाचब ना अम्मा। हाँ, जा। ए बूढ़ा, चुप मार के बैठी रहा तू बस। अरे ए दीदी, तू कहाँ चली आओ भौजी? अरे दीदी, हमरे घरे नाच वाच। तू हर ये का हाथ खाओ, चली आवत लड़कियाँ हो चली, तो कहाँ नाचे मटके। अरे दीदी, आज कुछ भी कैला सब ठीक बा। आज सोहरवा गावा, अबे तो हाथ सोहरवा हमरे मन का नाई भवा, एक और गावा बढ़िया से ललकार के रच के, सब जाने कि हमरे बेटवा भवा बा। पिरात रात नैन का तोरे? बहुत पिरात रहा, बेटवा के देख के ना सब खत्म। तब आप इतनी दुल्हन के सामने या चली ना आई हो मुंह उठाई के। चल अब गावा सोहर काकी का। गावा, गावा दीदी। हम गाई? हाँ, अब गावा, दिमाग में ना आइबा, गावा। अच्छा, चल। गावा दीदी। अच्छा, ठीक बा, गावत है। कहाँ बोले पापी पपीहरा, कहाँ रे काली कोयल हो रामा, कहाँ बोले पतरी तिरियावा, त निद नाही आवई हो रामा, कहाँ बोले पतरी तिरियावा की निद नाही आवई हो। बन बोले पापी पपीहरा, काली कोयली हो रामा, संगने में पतरी तिरियावा, त निद नाही आवई हो राम अंगने में। हम तो सोचे आग लगा, भैया तो सोहर हो गया। चलते महू डांस करब। कहाँ बोले गारी। अरे बुआ, ई का होता? सोहर का नाम बिगाड़ देंगे। हमें तो नहीं बताओ बुआ। हम जान रही बेटी पछताए। तोरे घर गए। अरे गए रे बहनी, तोरे घर केहू रहा ना, नती ना आए के है बहनी। हम दौड़ी दौड़ी बाल्टी लेके आते, सोचे आग लगा बा। अरे मोरी बहनी, तू सब काम में बात बोलत हो। अब आए सबसे बताई देब हमार फिर कुल बात छोड़ा, चला सब खड़ी हो डांस करे। अरे हाँ हो, चला। तो नहीं लोग खड़ी हो, खड़ी, खड़ी, डांस कीजिए, चला। हम ना उठा तू। नहीं, तू चला रच के, रच। नहीं, नहीं, तू अच्छा, अच्छा, खड़ी होवा। पिराए लागे बहनी, तू डांस करा बुआ। हम नाची? हाँ, चला। हम तो नाचबे कि हमरे बेटवा भाई घरे में भतीज। ए दीदी, गाओ गाना। हाँ, हम तो बहुत खुश है। डीजे ना बाजे? हाँ, डीजे। अरे डीजे बजाई। हम सोहर गाबो, डीजे गाबो। अच्छा, रह जा, रच के बजाई देत है, ज्यादा ना, ओकरे बाद अपन अपन गाय के नाचत जाओ। हाँ, चला, ठीक बा। बजाओ बहनी, रच के ठमका लगा ली हम। बजाओ, हाँ, चला, चला। से भइल बा वायरल भौजी के लइका, बोलेला खाली टेंगे, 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 टेंगे। आवत नहीं? ई हमें ना निक लागत। अच्छा, तब दूसरा। अपने मुँह से गाय के नाचा ना। चला, ठीक बा। हाँ। तब तू गावा, हम सब नाचत है। हमहू नाचब। तोहरे नहीं, तू राशि। हे भौजी, हे भौजी। नहीं, राशि। भौजी, हे वाला गाना तोहे आवत रहा ना, पिछवरवा बोले सियार। कैसे रहा? हाँ, कौन सियार वाला? आज हुए तब तू गावा। गावा? पीरवा से कुल भुलाई जाओ दीदी, चल अच्छा गावा। आज गावा, रच के आ जाए यार। गावा? पेटवा संभारे रहो, तकलीफ जाता नहीं। ये दीदी, हम तो ऐसे नाची नाहीं पाई, का बताई? कोशिश करे, जब आई हो कूद के, तब बेटवा छोड़ के, बेटवा के चला। तू भी तनी आगे आई जा, चला। पछवरवा बोले सियार, रतिया डर लागे। पछवरवा बोले सियार, रतिया डर लागे। ससुरु के अपने कैसे जगाई, ससुरु के अपने कैसे जगाई, सासू बैठी रखवार, रतिया डर लागे। पछवरवा बोले सियार, रतिया डर लागे। देखा, कहाँ पे है तो नाचा जिन। अरे भौजी। का हुआ? अरे दीदी, बहुत पिरात। चल, खटिया आराम कर, चल, चल, चल भौजी। अरे ये भौजी, चल। तो का हम कहा थे जिन यार, हमरे चक्कर आवत दीदी। आज आए ना, अबे खाओ पियो ना, चलियो नाचे, मटक्का मारे तो है, गर्मी चली जाती है। दीदी, हमको। खड़ी हुआ। चली हम नहीं घर में, तुसी रही ना जात बा है। चलो सोआ। चल अपने घर में चला, कोबरी में बैठा। अम्मा। का भा? दा भैया का हमरे चक्कर आवत, अब बताई दे, तब हमार खिसियाई जइहैं। अम्मा। का भा? दा मैं भैया के। एक और यहाँ। अरे मोरी माई हो। अबे बूढ़ा से बताई तो सुनाई चार बात हमें। का भा, नाचे के गए हो का? नहीं अम्मा, नाचे ना आए, बस भाई देखत रहे, लड़कवन रहिन, बिट्टी हा, ओकर पतोहियो तैयारी में सब। दा, दा भाई, एक जा उनका से कह दा, अब जाए, अब बस करई। हवा न लागई है। नहीं अम्मा, न लागे। झूठे चली गए। ऐसा लागा तू दाल में काला किए बाटे। नहीं माई, जा। तू नाचे नहीं जाए, नहीं जा, नहीं, नहीं, नाचे। हाँ, जा। तो का करी, दूसरे में नाच के का करब, जब हमरे बेटवा हम अपने के संग में ना नाचब ता। खुश। जा बुआ, मिठइया लेके आवा। हे माई, आवत ही, देही बहन मिठइया। मिठइया दे। हे बहिनी, तुसे मांगत जिन जा मिठइया, ऐसा ना, तुसे जात जे आज घरे, आज बहिनी हमरे घरे केहू बेटा ना बाटे नहीं है। अच्छा। अब छठिया के मंगाऊ ना, मिठाई उठाई मंगा ले, तब तोहरा सबके बोलाउब हम। तब जब बोला के लियाउब ना, तब तोहरा सबके देबै। तब शांति लेबै। हाँ, हाँ, दो, तीन, 55 ठे देबै हम। ठीक बा। ऐसन कर दुल्हन, अब तू सब जा, जा अपने अपने घरे, छठी के आवत जाओ, दो दो तीन तीन फिर नाचत जाओ, गावत जाओ, खात जाओ, फिर सब जात जाओ, ठीक बा ना? चली हम नेगो ले अपने भौजी से। हम बिना लिए त ना जाब, हमार दुल्हनिया बही बा, हम नेगो ले ले तब जो चली देखी भौजी नेगो काव दे दे आज तू हमका। का पकपकात हो बेटी? अरे माई, भाब लड़की नेगवा न देही का? अरे अबहीं नेगवा जे ले भाई बड़ाई। अरे बड़ी बड़ी चुगल उठा बाटी, वो कुल रखे देही ना, अगर बिटिया कहीं मार होई के का मतलब है? अरे वो हथवा कंगनवा पहिले से याद किहे बा देवे की तो है। सही में? और का, हमार पतोह ऐसन तैसे थोड़न बाटे। पता नहीं माई, हमका सुनावत बा सही सही के हाथ पर। तू जा घरे में भैया, जा। ऐसे तोहे लागत माई देऊ। अरे वो हमें देखाए रही हैं, कहा है कि इहे एक कंगन देवे ही है। लेकिन अब हम काल नैहरे साथ बतियात रही, भौजी कहत रही कि माई से कहे कंगनवा देबे, लेकिन हम देब ना, वो तो खाली बहकाए ताकि हमार सौरी निपट जाए। चला ना देहियन तो हम देब ना। ना देहिन तो लड़की ले भाग जाबे। हम का करब तो? कहते दूसर वाली हूँ। जा अपन निपट ले, जा तू सब। अब हम जात ही उनसे नेग लेब, आज इतना नेग लेब, देखी कैसे ना देतिन हमका। चलत ही नेग लेब उनसे हम। अच्छा, आइली है गवाइले में उठाई चली देखी भौजी मार का देत, नेगवा देत हम नाई। अरे मोरी माई रे, बहू कर मत। का भौजी? का बिट्टी? बैठ जाई तोरे लगा। बैठो दीदी, बैठो, बैठो। अब तो बेटवा दीदी, होई गया। देखा मैं भैया कैसन है, के पड़ा है? अब भैया को खिलाए कहाँ? पहले भैया का लिया आइयो मेरे भैया बिना? लिया है भौजी। का लिया हो? उनका सोने के लाकेट लियाई, करधन लियाई है, काजरोटा सोने के लियाई है। वैसे दी माने के पड़े, तोहार बहुत बड़ा दिल बा। और का, हमरे नैन ओके भतीज बा, देब ना बहनी। हाँ, कम से कम घरे में सबके का खिला ली मोर भैया के। ला दीदी, खिलाई ला। अरे मार बाबू। ले जा, पियावा, खिलावा। आए। अच्छा है ना? बड़ा निक केके पड़ा है। आँखिया केके पड़ा? अरे बापा का अपने आँख पड़ा बा, ओठ मम्मी का। हाँ, पड़ा हम हन बतावत। चुप बा भैया, चुप, रोजिन फालतू केके करे रहा था। इतना गाय बजाए पे तहार मन नाहीं हमें लगे संडास के दिस का भैया? अरे कौनो बात नहीं बहनी, लड़किया हवे करे ना। अच्छा दी। दे भैया खिलाओ, हम सोई जाई रच के। अरे रुका पहले। हाँ। ए भौजी, इनकर नेगवा कब देबू? इनकर त यही मुँह चपर यस बनवई है। हम देखा सही कहत रहे, नैहर कहत का बा दीदी? का वो हरिये बरबरत, हम पूछत नेगवा ए दीदी, अब जान तू तोहार भैया घरे हैं नाई, और अब कुछ बा नाई हमरे पास, और चला उ तोहार उधार रहे, जब तोहार भैया आ जाइए ना। नाई भौजी, गलत बात हौ। तू कहे रहू जब हमरे लड़किया हम तोहे हम सोने के हार देबै और सोने के कंगन देबै। तू कहे रहू नाई, पहले बता। दीदी, कहे रहे हमार भैया होइ गहन, अब अपनो भैया का आवे दे घरा, अब जान तुमरे हाथे का हम नाई, हम छट्ठी का, हम तो ई हरवे तार सोने के लाकेट। अब दीदी, एका तू लई लेबू, अब जान तू एक हमरे गले में पड़ा बाटे। तू कहे रहू दे के दे, हम ना जाए, तू आज ही कह रहू तो दीदी, दे के कहे है, रुकी रहा साल 6 महीना, आवे दे अपने भाई कमाई के। नहीं गजब बाटे बाबू, ना हम ससुरवा हम काऊ बताऊ, बहनी सब पूछे काऊ काऊ, हम ए दीदी, देखा एक बात बताई, अब एक सही कहा बा, ननद घर लुटनी होत ही, तोहका सोचे के चाहे, जब भाई घरे नाइन हम कहाँ से देबै? भाई देखा हमार लड़किया दा। त कब देबू, छट्ठी के देबू? छट्ठी के ना देब, जब तोहर भैया ही तब देब। तब ऐसन करा, त हम अपने भैया के लेके जात ही, जब भैया ही हम लेके जात ही भौजी। अरे सुना, सुना दीदी, पहले पैदा हम की है, तू ऐसे कैसे कह सकत हो हमार? नहीं, जब हमार सोने के लाकेट तैयार रखू तब लेके आऊ ना। ए माई, माई हो, पहले दीदी सुना का हम ना देब, हम ना देब, लड़के लेके जाते हैं। आई इनकर दावा देखा, इनका हम नेक चार न देते, हमार लड़के लेके चली जाइए बिना पीरा बेदन का हमार लड़के भाव का। अब घबराऊ जी तो है, हम बतावत ही ना। आई सही कहा, जितना इज्जत